हाँ, हो, कितना मेहनत लागे काटे में ई का सब। बाली पाँव न रखियो कोई। अत्ता में लाग गई गोहूँ काटे ना, अभी तक रुपए दे नहीं, अभी तो कुछ देवे के नहीं करी नहीं, अत्ता में अरे अभी कटी यार, अभी पैसा कैसे न दी आज? 2 कुंटल न दी, 1 कुंटल दी। काटा गा है यार, अगर अगर ना दे हैं, तो उनको दोबारा कटबे ना करबे। हाँ, ऐसे नहीं बोलते जी, देखो। आज काटा नहीं है, चलो आराम से बैठे, तो 2 बिसुआ है, वल्लो सो। वल्लो भाई, बैठो आराम से। तब का? जगह कहीं ना। चली देखी खेते में, मजूर तो लगाइन दिया, देखी काटत है कि बैठे हैं सारे। पैसा तो पाइन गया है, कौन दिक्कत है? चली देखी का करत है। अच्छा, तो तू लोगन यहाँ बैठे हो। हाँ। ई बताओ। बताओ। तुका लोगन का हम ये बटोरे भेजे रहन कि बैठे के भेजे रहन? तो का कहिया, तीन सीधा काटी रहता है, तो एको दिन सुताए ना पावा जाए। हाँ, ई बता, तुका लोगन का हम सुताए के रुपया दिया है? तो अभी तक हम तो अभी इतना काटा है, तो सुताए लीजिए एक दिन। ई हम ना आए थे, हम सुताए के रुपया ना दिया है, हमें गोहूँ आज बटोरा मिले के चाहिए। दूसरे रुपया दिया, मन कितना काम करा जी, एक दिन सुतावा जी, सुता सुता काम करा जी। अच्छा, ई बताओ। का? 100 रुपया वैसे तुका मिल जात? काहे का ना मिलत, लेकिन सुताए हो ना देवा, हरदम खेते में जैसे ई बताओ, अगर तू लोगन 6 बजे आए हो। हाँ। और घाम निकल आवा, 8 बज गए, 2 घंटा सुता तो अब तो बटोरो। आज वो सुतावा जी, आज रोज ना काटा जी। आज जिन काटा, काटा का कट्टा अतरा अंदर कट गया, देखो। मानी थे काटे हो, हाँ। लेकिन जब काटे तू लोगन तो बटोरे, हमारे पप्पा आई है, तू इन लोग बटोरी हुई का? तो हम लोग आज सुतावा जी। पैसा नगद दिया हो तब बटोरा जी। हम सब बटोरा ना जी, 800 देहो तब बटोरा जी। सुनो, हाँ। बटोरे के तो बटोरो, नहीं तो जाओ, कोई काम नहीं, हम दूसर मजदूर लगा। हाँ, तो जाओ, तो जाओ, तो जाओ। रुपया, बहुत रुपया ना देब, जाओ। हाँ, जाओ, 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 जाओ। जाओ, जाओ, जाओ। जाओ, ले पाओ, ले लियो, ठीक है? ए, ए, रुको, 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 रुको। ई लकड़िया कहाँ दिया जात हो भैया? हम अलग से लेके आए हैं। अलग से लेके आए हैं? हाँ। हमरे पापलरवा तुरे मारा बू तमाचा जाके पता नहीं कहाँ गिरी हो। चुप्पे लकड़िया धरी, चुप्पे रख दे ये लकड़ी। 52 जना लकड़ी मिली। हाँ, हाँ, तो जा, 52 जगह मिल लियो। ए, तू कहाँ लिया जात है? क्या रखा ही अपने घर से ला रही, सीधे हमारे बूढ़ी दाई देखत है। तो बूढ़ी दाई देख ना, आई का अपने घर से ला रहे। ना दे। भाग दे चुप। हमार दे, हमार अपन लकड़ी। बस। ये मैं लकड़ी बहुत देखे हूँ। दोबारा दिखाई ना दिया यहाँ। ये तो काटे आए लकड़िया हमार। तो पापलर तूरे चुराए लिए जाते हैं। ज्यादा ना बोले, हमार टंडिया ले ले। जा, चलो, जा। चलो, चलो, अब दोबारा। काटे वाला खेत कौन है? जा। हाँ, मिल जाए, जाए तो। जा, ना तो भैया ही मारा। सारे हिम्मत नहीं। ना भगियो। हाँ, भागे। ज्यादा ना बोलो। तू कुल ले पे आओ। रुको, बताई थे। अब भाग जो कही थे। भाई, अब तू का ना भगियो।